का कल्लू, तू कौने कौने काम लगाए रहत है यार? अरे यार, हम तोहरे मेहरारू साया के नीचे काम लगाए रही थी। एकदम पगलइ है का? का हुआ? का भा? तो कहाँ कहाँ ना है रे? सारे के, वही हमका गाँव गाँव सब कहीं जाके खटिया पाटी बनावे के पड़त है। सबेरे खाना खा के ना आए बाटी हम, सबेरे से लइके संझा होइ गया, पर वही चार पावा और सिरे पाटी तैयार करे बाटी बस हम। अब जो का साइड सेट करी हम, पैसे देख पा रही है तो चार किस्म के बहाना मारिए, ताकि जैसे हम उनके मेहरारू मांगत बाटी, इस बहाना मारिए। ठीक है, हाँ, हम बनाई। बड़ी तेज लाग रे। हाँ, एने बोले के चक्कर में ना हमें नुकसान होत रहत है। ओने बोलत रहे, हमार पाँव फाट गया, और आज बोलत में लग गए पेटे में बड़ी तेज। हम ना बोलम, एने बड़ा निक मनई है, बहुत अच्छा मनई है, हम गंधाऊ रही, हम क्यों खिना बना जाए खटिए, अब भाई ना लिया, यानी क्यों ना बोली हम। हमरे एको खटिए ना आने सारे के, क्यों भी रिश्तेदार हमरे आवत तो ही खूटन नोखे बैठावे के परत ओकर बेचारे के। बैठा बैठा हमहू थक गई और खुटो बेचारा फाट गया बा। जाए लकड़ी हेर ओर के आज जाए पावा बनवा ली खटिए के। बनवा ली ना, बेचारे ना आवत हैं, नोखी बैठे थे, पता कैसे ना टिके थे इतना देर तक। चड्ढी उड्ढी बेचारे फाट गया, नई नई पहन के आए रहा थे। एक काम करी, जाए आज हेर लिए को मिल जाए, ठीक ही रहे। एमे से कौन ठीक परे पावा बनवे खातिर? ई वाला तो मोट बा, पर साला घुनान बा, ई ना ठीक परे हमका लागत बा। भाई लौटा आदमी का मतलब है, ढोए के लइ जाए। ई वाला ठीक ठाक देखात बा, पावा बनवाइल जाए। एक काम करी, इहे लइ जाई, भले थूना सा छटाए दे, पावा बन जाए। कम से कम रिश्तेदार बेचारे खूंटा छोड़ के खटिए तो पावे लगी। इहे लइ जाई। एक है सढ़ुआइन बा, वही के याद में हमका काम करे के पड़त है। का बताई? अरे, पैसा जुटिया होता है शादी करे खातिर। का कल्लू, तू कौने कौने काम लगाए रहत है यार? अरे यार, हम तोहरे मेहरारू साया के नीचे काम लगाए रही थी। एकदम पगलइ है का? का हुआ? का भा? तो कहाँ कहाँ ना है रे? कहाँ कहाँ ना है रे, हमके बतावा। यार भगवान, कहाँ कहाँ ना रे, हमार कहे के मतलब ई नहीं हो, हमार कहे के मतलब ई है। हाँ। घर है तोरे घरे पूछे, तोरे घरे वाले कहन कहन काम काम करे। अच्छा, तब का भा? तो का भा? अब इतना बड़ा गाँव है, बता दिन काम काम करे, हम कहाँ हेरी गाँव में? तब कैसे पहुँच गया हमरा लगा तू? तो कैसे तोरे लगे पहुँचे, का हम जानत ही। बतौबे कैसे जाने हैं? जौन चार चक्को से चलते हैं ना, वो एक नंबर गूगल पर डाल के रहे। एकदम पागल है का यार? हम कहाँ चार चक्का चली थी, हम तो साइकिल चली थी। अरे, मैं कहे के मतलब उहे ये है यार कि जैसे इंस्टाग्राम, फेसबुक जौन हम चलावत ना ही, हाँ, हाँ। वही पे फोटो पोस्ट कर दे रहे, पे लिख दे रहे कि हमरे गाँव के कलुआ बढ़ई संझे से लापता होइ गए हैं। हमका तू मार देबे यार, सारे के कैसे तू हमका लापता घोषित फालतू कह दिहा? यही नहीं, और सुनो, ओकरे साथे चुर्री 5 रुपया वाला और टाफी के इनामो धर दे रहे। अरे यार, तू तो पागल है यार। का भा? ओ यार, तोसे हाथ जोड़ते तो ओका डिलीट मार दे। डिलीट कर दे, मेरे घर के लड़को जौन चलावत ना फेसबुक पे। हाँ। वह देखे से तुरंत में लगे फोन करे से नंबर रखे रहा, कहत भैया हमारे कहीं कमवे करता है, तब तो लगे पहुँचे आई। ठीक करे, डिलीट करे ना, तुम्हारे बेचारे सड़ुआइन दूसरे के साथे भाग गया। हमके लगा तू सड़ुआइन की याद में काम ही कर रहते हैं। यार ठीक है, अपन डिलीट कर दे, ओकर टेंशन जिन ले, मिल गया बाटा, ये बहुत बा। ए सड़ुआइन जी, बची रहू। यार, एक से एक पागल हैं, तब भगवान बना दे तो सड़ुआइन जी। अच्छा, तो तू के सारे हुए? हम? हाँ। यार, हमरे खटिए ना रहे, पावा बनवाए आए रहे। देख लेते हैं, तीन चार पाव निकल जाए। यार, देखत रहा। यार, पावक बात तू करते हैं, हम तख्ता निकल गया है ये। तख्ता निकल जाए तो निकाल दे, हमन कौन कसर बा? एकदम पागल है ये का? यार, रखा बतावा ते भाई। पहले ओकरा से बनाई तो ता बनब, ठीक है? बनवा। ए, बनवा पगला जिन जा, सड़ुआइन के आदमी बाटे जवन। तनिक सड़ुआइन। सड़ुआइन। बनवा। का हो कल्लू बढ़ई? हाँ, बोला। ई बताओ, हमें के तथन निकाल देबे? तथो तोर मौसी निकल आएंगे का? जब तोरे खाटिए ना रहे, ओकरे पहले कहाँ तक बैठावत रहे? यार बढ़ई का बताई, जब हमरे खटिया ना रहे ना, केउ भी रिश्तेदार आवत रहा है, कि हमरे खूँटा बहु नोखी सब बैठावत रहे। भले तोरे की ना आए हम, ना हमहू कोई खूँटा नोखी बैठे तो खटिया फाटी चड्ढी परे तो फाट गया और हमारे। ए यार मिस्त्री जिन कहा, अभी भी बनवावे चला है, बना देवे ना तो खटिया बैठे पउबे। ठीक है, बनावत है। जल्दी से बनाओ, उनके बाद बनाओ, उनके बन गई लगभग। ना देखी। देखे में तो उनका लकड़ी ठीक ठाक देखात बा। हमका लगा बा चार पांच तख्ता निकल गया था में। लाओ का लकड़ी हम लई भागिए घरे। कैसे भागी? हाँ, तो उनका हाथ गोड़ बांध दे भागिए। एक बात कही? का बढ़ई? काहे खटिया बनावे खातिर एक काम करे के पड़े हमका। का बतावा? जौन रस्सी आए ने, लाओ तोरे हाथों में बांध दी, जब तोड़ देबे, तो ओके मतलब रस्सी सड़ी है। जब न तोड़ पाबे, ओके मतलब रस्सी सही बे। जब रस्सी सही निकल जाए, तो खटिया लगाई देब। तो हाँ यार, दिमाग तगड़ा लगा, तब मजबूत रहे, हमहू बैठे में ना टूटे ना। हाँ। हथो गोड़ो में दोनों बान्हा, देखी सारे तोड़ का दिखाइन दी। हाँ, तो भैया। मजबूती रहे तब हथों में बांध दे, बैठी गोड़ों में बांध दे। नहीं, हथों में सही रहे, तो हथों में बांधब। गोड़ों में बांध दे, गोड़ों में, तब समझ में आए, तब तोड़ी। उहे ले। बैठे यार, हुआं बैठिए, हुआं। हुआं जिन बैठे। का करते हई? एका तोड़े के है, का पगावा फंसाया है? अब ओकर रस्सी लेके हम भाग गया। का लेके भाग गया? यार रस्सी बात नहीं बड़ी के। ई रस्सी नहीं होई। अरे उहे लकड़ी लेके भाग गया बाबा हम। अब लकड़ी तो कदी वो ना। अरे बढ़ई, अगर हम छूटे के पाई गए ना, तो दौड़ा तोरे घरल मारब हम। अरे तू। बढ़ई, साला हमका बड़ गजब चूती बनाए, इतनी मजबूत रस्सी से हमको बांध चला गया। बढ़ई तोका हम छोड़ब ना, बता देता ही।